वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। झिंगन, ए झिंगन, इधर आओ। का है? हम बैंक से आए। तो हम का करी? बैंक मैनेजर है, 2 साल पहिले हमरे बैंक से लोन ले रहे हैं और एग्रीमेंट करे रहे हैं, 6 महीना में पूरा पैसा सूद सहित वापस कर देब। अबहीं तक एको पैसा जमा ना करा। जब 6 महीना में ना जमा कर पाए, तो का करे हमरे घरा चला आया? तुम्हें खुदे सोच लेवे के चाही कि ना जमा करी अब। तोहरे मौसा के बैंक बा, पैसवा लेके ना जमा करबे? ना जमा करब। ना जमा करबा तू? ना। चुपचाप जाके बैंक में जमा कर दे, नहीं तोहार घर कुड़की करवा देब। हम तोर गोड़ो काट लेब। ना देबे तू मतलब पैसा? ना। चला, हमें टेढ़ी अंगुरी के घिउ निकाले आवाला। हाँ, चल जाइए, जा। ऐसे अगर 10 ग्राहक हमें मिल जाए, तब तो हम बैंक लेके चल देब अपने घरे। ई का आओ बाप बखत की दौड़त है मर्दवा? ए चाचा, हम बैंक मैनेजर है, तोहरे गाँव के झिंगन हन, लोन ले लेन 2 साल पहिले, एको पैसा देते ना हन, और जब पैसा मांगे जाते तो कहते गोड़वे काट लेब। चला मर्दवा, हम पैसा देवा देई। देवा देबा चाचा? और का, लेकिन 100 रुपया खर्चा लागी। चाचा, हम नगद पैसा देते, हमार पैसा तू निकलवा दे। ले 100 रुपया। चला, ही लगुए, चला। ए झिंगना, बाहर निकल। का चाचा? जब बैंक से लोन ले है, मैनेजर साहब आए हैं, पैसा देत काहे ना है? हम ना दे पावत, तू ही दे दे हमार संती। हम दे काहे दे दी, सरऊ ले है, देबे ले। बड़का मैगर बनल है, हम ना दे पाई। चुपचाप दे दे मनई के ना, नहीं तोहार घरा कुर्की करे बिना मानब ना। अरे यार, तोहे जब समझा दे, चल जाइए, मार खाबे का? तू ना देबे, अब तोहरे बाप से वसूलब हम। हाँ, जा वसूल ले, जा। पैसवा ले के बा लोनवा तोहार? इनकर बाप लेन घरा आए, इन्हन त नहीं देने। तब तू चिंता मत करा, अब बैठे हमरे पास बदमाश हो, इनके बाप के मार के हथवा गोड़वा तोड़वा दे, अपने आप पैसवा दे देई। चला चाचा। मैनेजर साहब, तोहार पैसा हम निकलवाए देत हई, लेकिन ओकर खर्चा एक दिन के 500 रुपया हो। चाचा, 500 आज हमरे पास ना हो, खाली 100 रुपया और बचल हो। चला, सबइ दे दे, निकलवाए देत हई। हे जुगनू। हाँ चाचा। हम तोरे घरे जात रहे यार, झिंगना लोन ले ले है मैनेजर साहब के, पैसा आने जात है, तो मारे गरियावे दौड़त हो। बतावा, हम का करी तब? पैसा चल निकलवा दे इनकर। लेकिन चाचा, हमार खर्चा जाने लेने। अबे, एन बहुत बैंक से लुटिए हैं, इनसे 100 रुपया ले ले, इनकर पैसा निकलवा दे रे भैया। लावा दे 100 रुपया। ले भैया, तुरंते पैसा ला, लेकिन हमार पैसा कैसे निकलवा दा? तुरंत निकल यही पैसा मर्दवा, चला। मैनेजर साहब। हाँ। तू अगवारे से चला, हम चाचा पिछवारे से आवत हई। ठीक, आवा। चाचा, आवा। कैसे नो बिना लात खाए जाबे ना कहीं से? लात खाए बिना ना जाब। दुई गुंडा लिया के आए, वहाँ लोग पिछवारे तोहरे घरे मलत हन, हम आगे से आए हैं। कुछ पैसो दे यार। 100-100 रुपया खर्चा दे दे। हाँ, उन्हें लोगन के पिए के जुगाड़ होई, उन्हें लोगन के ठीक है, तू जा अपन बैंक समारा। शराबी रंग का? और का? अरे राम।